तई। अरे ए झिनकू माई, पगलाई गई है का? पगलाई हम नाहीं गई हई, पगलाई तो तोहार माई गई हइनी, तोहार भाई गवा हइनी, सब हमरा जियब हराम कइ दिए हइनी। हाँ, तोहार बहिन किया है, उ तो हमरे पीछे हमेशा पड़ी रहत है। हम बस कहत हई कि ओकर चुपचाप बियाह कइ दा, समझा कि नहीं? नशा ढेर होई गवा का रे? हाँ, हमार पूरा दिमाग हिल गवा बाटे है, समझा? ए, ये स्प्राइटवा से। अरे, ई ठंडा है का? नहीं, का समझत है? हम ये दारू पिए बैठा है, हाँ? हाँ? इतना पैसा बाढ़ा बाटे, हाँ? का बताई, चाह नहीं बाटे, लेकिन एक्टिंग तो करही पड़ी, ताकि पड़ोसिन के पता चले कि चाह पी थी। हमरे घरे चाह नहीं बनी बा। अरे का हो पड़ोसी, चाय नाश्ता होइ गया? हाँ, हाँ, चाय पी लिया। हाँ, अब समोसा खाबे। हाँ। लेकिन मालिक, कपा में तो चाहे नहीं बाटे। अरे चुप रहा यार थोड़ा देर, हमका पता बा कि चाह नहीं बाटे कफे में, तोहका पता बा चाह नहीं बा, पड़ोसी के थोड़ी पता बा। हाँ, अब जब तक पूरा पैसा तगादा के ना मिल जाए तब तक चाह साह बनी ना। ऐसा है, जा जल्दी से नाश्ता पानी की व्यवस्था करा, हमार भूख लगी बा। ठीक है मालिक, लई आवत है। मालिक, लई आए समोसा, ले नाश्ता कर लें। अरे यार, रखबा टेबल पे कि वहीं से हम कइ लेबै? यहाँ कौनो गिरगिट है का? कितना दूर जीभ लटकाए लेबै, हाँ? रखा टेबल पे, हद कइ देत यार तू। का पता, अगले जन्म में या जन्म में गिरगिटे होबा, रंग बदलत रहत अपन छने छने। अरे यार, पड़ोसी उड़ोसी जब रहे ना, तो ऐसा बतियावा करा ताकि हमार इज्जत बन जाए, समझा? ओकरे सामने कहि देता कि चाह नाहीं बा, हाँ, ई नाहीं, वो नाहीं बा, बेइज्जती होइ जात ना। तू तो जनबे करत हा, पैसा इतना उधारी बाकी बा, अब पैसा वैसा मिले तो चाह साह बनाई, हाँ, वो पेवर दूधे के बनवाओ, चिंता मत करा, हाँ। मालिक, समोसवा खाए लें, नहीं तो ठंडा होइ जाई। हाँ, ई बात बढ़िया कहे, लई आवा। हाँ, हाँ। मालिक, होइ गया नाश्ता? अरे रुका रहा है भाई, पेट भरे जाता हूँ ना। हाँ, हाँ, हाँ। होइ गया मालिक? ए रुका यार, भर पेट खाई देबा तब के। हाँ, हाँ, हाँ। जब तक ढेकार ना आई जाए तब तक नाश्ता करे से रोका जिन करा कहा हमका, समझा? अब नाश्ता होइ गया, एका लई जा, फ्रिज में रख दे। का मालिक, ई समोसा ना खाई? अरे यार मंगरू, आज अगर एका खाए लेब तो कल का खाबै? लई जा, फ्रिज में रख दे। अरे मालिक, हमरे तरफ फ्रिजियो रोवत होई एक हफ्ता से। हाँ, रोज उहिम से निकरत, रोज रखात है। देखा यार मंगरू, हमका ज्ञान जिन दे, समझा कि नहीं? हम ऐसे नहीं अमीर बने है, अबे ऐसे सेठ नहीं बना है। और सुना, हम कंजूस उंजूस नहीं है। हाँ, देखा अब एकर खुशबू जौन है, पेटे में चला गवा, पेट भर गया। हाँ। ऊ कैसे सेठ? बात ऐसे है, हम तू जब घरे में खाना खावा जात है, बढ़िया पूरी पकवान बनत है। हाँ, तब कबहूँ बनावत हो तो देखे हो तो जानी। हाँ, आपके यहाँ, हमरे घरे बनत भाई जानी तो आपके यहाँ जब से नौकरी करत ही तब से कबहूँ देखबे नहीं भाई पूरी पकवान। बस यही उधार के समोसा लई आए है, यही रखा बा 8 दिन से फ्रिज में। अरे यार मंगरू, पूरी बतिया तो सुन लेवा कर, बीच में अड़िंगा डाल देते, यही से तो गरीब का गरीबे है। हाँ, अब ना बोलब। अरे सुन, अरे जब भितिहरी में बढ़िया खाना पानी बनत है, हाँ, बहरे कुकुर बैठा रहत है, ओका जब कौरा नहीं मिलत, तो उ पेट भर लेता सूंघन के कि नहीं? तो मालिक, आपो कुकुर हन का? ए मंगरू, हम तोहार सेठ है, तू हमार नौकर है। हाँ, बस प्रेम से बोला, हाँ, ढंग से, समझा कि नहीं? मर्यादा में रह के। लेकिन मालिक, हमका कब खाए के मिले? अरे यार, तगादा में देखत है, इतना रुपया फंसा बा, जौने दिन रुपया मिल जाए, वह दिन चला जाए फाइव स्टार होटल में, जम के खावा पिया जाए, हाँ। मतलब समझ गए, यहाँ जन्म में तो भूखे मर जाबे, काहे कि कब आपके तगादा पूरा होई और कब आपके फाइव स्टार होटल में ले चलही, काहे कि एक तगादा मिला था, दुई तगादा बांट देथिन, तो यहाँ से आपके पीढ़ी दर पीढ़ी तगादा चलते रहे। एक मनई के वसूली करबा, तीन मनई के बांटे रहबा, तो ऐसे आपन के आपन बिजनेस फैलाए रहबा, तगादा कब पूरे न होई, तो का करबा, भूखे मारे न रहबा। ए यार मंगरू, ऐसे कौनो बात नहीं बा। अरे मालिक, जब से आए है, आप फुल पैंट दिहे रहन पहले बरे, देखत है इतना बड़ा होइ गए हम, छोट के रहे तबही से। हाँ, देखत है, ई हाफ पैंट होइ गवा। हाँ, अच्छा बा, हाफ पैंट नहीं दिहे रहन, नहीं तो कहाँ चला जाता है। ई बनियानी दिहे रहन, हाँ, हाफ बाहीं के दिहे रहन, उ कट के चिथड़ा होइ गई, हाँ, तो ओका काट के संडो बनियानी बनाई दिहन, हाँ, शरीर बाढ़ गए, बनियानी छोट होइ गई। अरे मालिक, यहू चिथड़ा होइ गए, छेद होइ गए, मच्छरदानी बन गई बा। अरे कम से कम बनियनिया तो देवाई दा। अच्छा है यार, छेद होइ गया, हवा बयार लागत है, एसी जैसा फील होत होई तोरे अंदर, हाँ? कितना ठंडाई मिलत होई यहाँ गर्मी में, बतावा ला, ये ऐसा मजा पैसा दे के ना मिली, समझे कि नहीं? अब तो फ्री में पावत हा, तो तोहका गंधात बाटे। अरे वाह मंगरू, मजा मारत हा अकेले। अच्छा है मालिक, ये बनियनिया कुछ दिन आप ही पहन लेते हैं, आपो मजा ले लेते हैं। मालिक के समोसवा अगर ना खावा जाए तो खराब होइ जाए। हाँ, हाँ यार, एकर टेस्ट थोड़ा बदला दे, काम करे का फ्रिज में रख दे। हाँ, और ओकर तनी जौन स्विच पर घुमावे वाला तेज कर दे, आई बर्फ बन जाए। हाँ, तो हफ्ता 2 हफ्ता और चल जाए। हाँ, ये जौन बरखा का सीजन चला था, बरखा, हथिया, चितरा, हाँ, ये सब चिरैया, मग्घा, सरीखा, ये निकल जाए। आ जाए दीपावली, आ दीपावली लग वसूली होइ जाए, तो तोहू के चार छह जोड़ा कपड़ा खरीद देबे। हाँ, दीपावली पे जाया घरे, बढ़िया मिठाई उठाई, 8-10 किलो दे दे, फुलझड़ी दे दे, पटाखा दे देबे, और का, मजा करो। हाँ, आ एका रख के आओ फटाफट, चलत आई वसूली करे। ठीक बा मालिक। का बताई जी, एक बवाल बाटे। अरे यार मंगरू, छाता ले आए। ठीक बा मालिक। अबे यार मंगरू, चार बात हमका सुनवाउबे, आ तहूँ दुइ चार जूता चप्पल मार खाबे। अरे मालिक, हमेशा आप हमका ऐसे ऊट पटांग सुनावत रहते ना, अब का गलती करे? ए लाल छाता देखत हा, जैसे लाल कपड़ा देख के साँड़ भड़क जाए, वैसे ही लाल छाता जौन बा तोहरे मालकिन के फेवरेट है, ओका काहे उठा लिया है? अब भड़क जाए ना, तो पहले हमका कूटी, फिर तोहका। अरे मालिक, जौन पुरनका आप वाला है ना, ओकर तीली उली टूट गयो बा। जब खोले ना तो घोड़े नहीं बा। हाँ। अच्छा ही बताओ, तगादा करे किधर चली? मालिक, इधर वाले तो मिलते ही देते रहत हैं। चला कोड़ापुर, कोड़ापुर दूर बा, उधर के मनई जल्दी मिलते नहीं। हाँ, चले उधर मिल जइहीं तो ठीक ही बाटे, नहीं घरे वाले रही। हाँ, चाउर, गोहूँ, तिल्ली, बजरी, बेर्रा, जौकी जौन मिले उहे उठाव लियावा जाए पैसा के बदले। हाँ, हाँ, चला। अबे मंगरुआ, छतवा हमका लगाओ, काहे अपने लगावा यहाँ? पता नहीं का भरा रहत है एमे। हाँ, पेटे में गैस रहत है, और ओका निकाले बरे गैस वाला आइटम पिए के पड़त है। जैसे पिया ऐसा ढेकार आवत ना, अब भैया मुँह ना खोले ना तो गुब्बारे की तरह उड़ जा सारे के। पता नहीं काहे भगवान पनिये नहीं बरसत है। लगत बा कौनो सरवा बा बहुत बड़ा पापी हमरे गौवा में। हाँ, तबे पानिये नहीं बरसत है। सोचत है से झुरवाए के निपोर दे सबके। अब का बताई, अब एक के चलते सब जने झुराए। अरे कहाँ है भगवान, बरस देता चार छह लहरा। हाँ, अरे कुछ धान किसान होइ जाता है। अरे ए झिनकू भाई, पगलाई गई है का? पगलाई हम नहीं गई है ही, पगलाई तो तोहर माई गई है नी, तोहर भाई गवा है नी, सब हमरा जियब हराम कर दिए हैं नी। हाँ, तोहर बहिन किया है, वो तो हमरे पीछे हमेशा पड़ी रहा था। हम बस कहत ही कि ओकर चुपचाप बियाह कई दा, समझा कि नहीं? नशा ढेर होई गवा का रे? हाँ, हमार पूरा दिमाग हिल गवा बाटे है, समझा? ए, ये स्प्राइटवा से? अरे, ई ठंडा है ये का? नहीं, का समझत है? हम ये दारू पिए बैठा है, हाँ? हाँ? इतना पैसा बाढ़ा बाटे, हाँ? ई 10 रुपया वाला स्प्राइट ले आए रहे, आ त यही पी के नौटंकी पेले है, हाँ? तू रोज रोज पियत रहा, हम सोचा कि दरुवे आई है, हमहू एक पैग मार लिया। बस तोका लड़े के बहाना चाही बस, चाहे पनिये होते ओमे। अरे तू दारू पिए के बाद हमका ऐसे नहीं बोला था ना, तो हमहू ऐसे नहीं बोल दिया, हम सोचा दरुवे आई है, अब हमका नहीं पता रहा कि कोल्ड ड्रिंक आई, अब बोल दिया, का करी। यार झिनकू माई, सारा नशा उतर गया तोर? नशा नहीं, नहीं उतरा, दिमाग के ठंडक मिल गवा है बहुत तेज। हाँ, उससे बोल पउते नहीं। हाँ, यही बहाने सुनाई दिए, हाँ, कुराई दिए पूरा। ए, ए, झिनकू माई, हे, सुन। का हुआ है? चंपक सेठ आवत है, हाँ, पैसे मांगे आवत हैं, हाँ, बताए जिन के नहीं आहे, हाँ, हम जाते हैं लुकाई जाए, बताए दे कि आहे नहीं। ठीक बाटे। अरे यार मंगरू, छतवा हमका ओढ़ाओ, अपना ओढ़े बाटे। हाँ, मोटका देवी। हाँ, ये बताओ, बनवारी लाल कहाँ गए? अरे हाँ, अबहीं यहीं बैठा रहे नी हमरे सथवे, तोहका आवत देखे नी तो जाए के लुकाई गए नी, कहेन कि बताऊ जिन, कह दू कि नाही है नी, नाही तो चंपक सेठ आवत है नी, पैसा मंगिहैं। अच्छा, ये बताओ, बनवारी कहाँ लुकान है? चला देखाई थी। गजब के आदमी है यार, हाँ? वाह, पैसा दे के लिए लुकाई जाथिन। आ यहाँ पकौड़ी, हाँ? बतावा ले, चखना, कोल्ड ड्रिंक, कोल्ड ड्रिंक खाली लीलात नाई बा। वाह बनवारी, ठाट बाट तो राजाओं जैसा, लेकिन उधार, उधार चुकाई बरे लुकाई जात है, मेहररुए के आगे कह दिए थे, वाह। देखाओ जल्दी कहाँ है। आवा, वैसे तो कहे हन कि बताए जिन, देखाए जिन कहाँ है ये, लेकिन हम तबो देखाई देत हई। लागत बा चला गएन। हाँ, सही कहे, चला गएन। घरे लौट जियावा। कहो बनवारी, पैसा लेत के जाए तो बड़े मेहात हो, हाँ? गोड़े गिर जात हो, हमका देवता कहत हो, हाँ? भगवान के दूत कहत हो, तोहई स्वामी, तोहई निरंता, तोहई रखवाला, हाँ? बहुत बढ़िया हनुमान चालीसा गावत है, आल्हा गावत है हमारे, हाँ? बखान के गीत गावत है। आ जब दे के बारी आवत है तो लुकाई जात है, मेहरारू के आगे कह देत है। इमर आवा। कहो बनवारी, यहाँ तू लुकाए का करत रहा, पहले ही बतावा, हाँ? लुकान रहा था, कब तक लुकाबा? अरे सेठ, लुकान नहीं रहे, आए रहे एक नंबर करे। नाही सेठ, लुकान रहे नहीं, एक नंबर करे नहीं आए रहे, हम सिर्फ कही के आए नहीं। पैसा लेके तो बड़ा मेहात है, हाँ, घिउ होइ जात है। अब पैसा दे के नौबत नाहीं आवत बा, हाँ? कब तक गोल गोल घुमउबे? हम पीछा ना छोड़ब, हाँ? हमार रुपया तो देइन के पड़ी आज, नहीं तो भियान। अरे सेठ, पैसवा देइ आवत रहे। ए, चुप रहा, दिमाग मत खराब करा। पैसा मांगत मांगत देखा था, छाता फाट गवा, हाँ, चप्पल घिस गवा, जूता घिस गवा हमरे सेठ के, और कुछ औरो फाट गया। ए मंगरू, चुप रहा बे, हाँ, कुछ ज्यादा नहीं बोलत है, हम बोलत है ना। ये बताओ बनवारी, पैसा कब देबा? हाँ, आज हमका पैसा चाहिए हर हाल में। अरे सेठ, पैसवा लेके आवत रहे, कुर्तवा के जेबवा में डाले रहे, फाट गवा, चाहे कुर्तवा में चाहे पैजामवा में हाथ डाल के चेक कर ले। नहीं, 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 हमको ये कहानी जाने थे, जेबा फटा होई, हाथ डलवाई देबा, हाँ, कुछ और पकड़ाई देबा, हम ना पकड़ब। देखा यार बनवारी, तू बहाने बतावत रहा था, 9 5 13 हमका ना पढ़ावा, हाँ, हम जाने थे 9 5 14 होता है। कबो कहबा जेब फाट गया, कबो कहबा मेहरारू बीमार हो गया। अरे यार मंगरू, अबे वहाँ दिन का कह रहे हैं, फोन करे रहे यार, 25 बार फोन करे, फोन लगत का कहन, मेहरारू हमार अस्पताल में बा। सेठ जी, 1000-2000 और दे देता, हाँ, तो ठीक हो जात मेहरारू, तो पैसा लौटाई दे। अरे, हम कब बीमार रहे? अरे, हम बीमार उमार नहीं रहे, हम अस्पताल नहीं गए रहे, सेठ जी झूठ बोलत हैं। अरे नहीं सेठ, झूठ नहीं। अरे सुन रे झिनकू माई, अरे तई नैहरवा जब जात रहे, अस्पतालिया के सोझवा टुनुन टुनुन फोनवा बजा रहन, हाँ, तो वही तो कहा सेठ कि अस्पताल के सोझे, अस्पताल के लगे है, हाँ, मेहरारू हमार अस्पताल के लगे बा, अस्पताल में बा, और झूठ का कह गए? अरे मंगरू, एकर नाम है बनवारी, ई एकरे साथे एक ठो और है, भांटा है बा, जरा कोई लगता रहा, ये दुन्नो मिल के पूरे गांव के लूटा थे, समझे ना, चार दो बीस में नंबर 1 का है, हाँ। सेठ पैसवा लेके आवत रहे, जेब फाट के गिर के का बताई, वो हम कुछ ना जाने, शाम तक हमार पैसा मिल जाए चाहिए, हाँ, नहीं ठीक होई ना। अरे मंगरुआ, छाता उठाओ बे। अरे सेठ, पानी नहीं बरसत बा, हमका घाम लागत बाटे, समझे नहीं। चल बे मंगरू। अरे झिनकू के माई, हम यहाँ ही, सेठ के कैसे पता चला? हम ही तो दिखाए है। अरे पागल औरत, तोका कहे रहे ना कि बताए जिन हम यहाँ आई। हाँ, तो हम बताए थोड़ी ना, हम तो लिया दिखाए है कि तू यहाँ आया। अरे एक नंबर के पगला है, तोरे दिमाग में पूरा गोबर घोरा बाटे। कब कहाँ का बोले चाहिए, कुछ समझे नहीं आवत। दिमाग में गोबर नहीं बाटे है, ओमे हड्डी बा और खून बाटे है, समझा कि नहीं? हाँ, खून बा, वही जौन बा, जौन हमार पियत हा। हाँ, जैन देखे वही बताई दी कि बनवारी के खून पियत यहाँ है। का बताई, जेबे में एक्को फूटी कौड़ी नहीं बाटे, कहूँ पैसा वैसा के जुगाड़ होइ जाते हैं। का बताई, बड़के पप्पू आजकल एकदम झर रहे हैं, जेबा झर रहा, नहीं तो नहीं ले जाए। कोनो मुल्लो नहीं पता था आजकल सावन में, हाँ, कि चले। अब का करिए, अब हम रड़ुआ मनइन के कुछ तो कुछ करे के पड़ी। अरे बाप रे, ये चंपक सेठ इधर कहाँ हो? पैसे मांगे आवत, कुछ कुछ करे के पड़ी। हाँ। का कल्लू, ले आओ हमार 10,000 रुपया फटाफट जल्दी निकाला। अरे सेठ, कहाँ से निकारी? घरे में से निकाला, जेबी में से निकाला, और का? अरे सेठ, हमरो बतिया सुन ले। ऐसा है सेठ, बात ओत ना सुनी, बस फटाफट हमार 10,000 रुपया निकाला बस। जय जगह तगादा जाते हैं, एक्को तगादा पैसा देत नहीं आए। हाँ, बस पैसा दे बस। अरे का करे सेठ, बहुत बीमार है। हाँ, तो हम का करी? अरे सेठ, बीमार रही, बचब ना। कलिया गए रहे, हाँ, अरे सरकारी अस्पताल में गए, कैसो डॉक्टरे वॉक्टरे कराए, इलाज करवाए, हाँ, अल्ट्रासाउंड कराए, एक्सरा कराए, डॉक्टर कहे, हाँ, गले में कफ जम गया बा। तो चाय पिए के रहन, कफ काहे खाई गया? अरे यार मंगरू, चुप रहो तई, फालतू मत बोल। देखो कल्लू, हमका पैसा चाहिए बस। हाँ, हम कुछ नहीं जान। ले आओ 10,000 निकाल फटाफट। कहाँ से दे देई? अब डॉक्टर बोले बा बचब ना। अरे, बचबा ना? अरे यार, तोहका कुछ हो जाए ना, तो हमार पैसा डूब जाई। अरे सेठ, अगर होई कुछ दे दो, दवाई सुई कइ ले, तोहार पैसवा दे दे भाई, कहूँ भाग ना जा भाई। हाँ, वैसे तो बचब ना। हाय, हाय, हाय। क्या है कल्लू बेटवा, ये लो 2000, हाँ, एक दवाई कराओ, निक हो जा। और हाँ, निक हो जा, हमार पैसा इहो मिलाए के 12,000 रुपया दे दिया। जब निक हो जाब तो दही दे भाई। अय, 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 अय। अरे चंपक सेठ, तोहार पैसा लेके भागा जात है का? अरे जिंदा रहब तो मिलब। अय, अय, अय। अरे गा, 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 पिरात बा सिनवा बहुत तेज। अरे मंगरू, मंगरू, बस जल्दी निकल यार, कहूँ ऊँच नीच हो जाए ना तो हम फंस जाबे। हाँ, निकल चल। हाँ, बस बहुत हो गया। आवा, आवा चंपक सेठ, आवा। बड़के पप्पा और हम दुन्नो जने हैं यही से। पहले बड़के पप्पा ही लगे गा रहा होगा, वो 9 5 13 पढ़ाई दी हुई। हाँ, आ हमरे लगे आया, हम 9 5 15 पढ़ाई दिया, आ ले लिया तोहसे 2000 रुपया। जा, जा, चल भैया, कल्लू पार्टी के काम हो गया, अब चली। हाँ, सावन बीतिन जाए, ओकरे बाद फिर कौनो दूसर मुल्ला फंसाऊ। हाँ, अब एहन जल्दी तो अउबे न करी। हाँ, सोचत हई कहूँ ऐसा वैसा हो जाए, फंस जाबे। सेठ लोगन के जियरे कितना होत है। अच्छे अच्छे टोपी पहिराए दे तो चंपक सेठ कौन चीज है? हाँ, चंपक सेठ के जियरे तनिक होत है।